होई जात है। आ संझा कहिया फिर वैसे से लौट के आवे मइहाँ रोटी दाना बनावे के ब्यार होए लगती है। बड़की जिज्जी, अबे खवाए नहीं भए बुढ़ंचा का? देखत हई, जब हाँ त जब घुघुटाही नीक बोल त कबो बोली नहीं सकत है। खाना दाना नानी होरी कहीं पूछिहैं ना कि ला सास कहिया भला दुई रोटी खवाई दई। अलगेउझा बिलगेउझा होइगा, अलग अलग चूल्हा होइगे, तो इनके जिम्मेदारी खतम होइगे जैसे नानी होन कई। खाली बड़की जिज्जिन के जिम्मेदारी है। त का भवा बुढ़ंचा, केहू त पूछत है, हम नहीं पूछी त? बड़की जिज्जी त पूछती नहीं है, जही बड़की जिज्जी ना पूछिहैं, जही हम पूछब। चलो वही छोड़ा, छोटका जौन है कि ले आई हंसिया, हंसिया हम निकाल लाई, फिर चला जाए। सासू अम्मा खाए लिए और जौन लिए खोए फिर रसोइया के बाहर निकाल के धरे दई। अब हम कुछ ना लेबे तो जा घास पतेरी काटी ला। बुढ़ंचा, इनके तो सकल देखे का हमारा मन नहीं करत है। मंझली का बोलाए ले चला बहिनी, हम हंसिया लेके आए थे। लाया बच्ची मलतिया खाना, लाया, हमहू जाई। अबे बड़की जिज्जी कहे ना कि घास लावे जइहैं सबेरे सबेरे। हले दीदा, लाया है ना, लिया यहाँ खाओ। या का आया बच्ची बना के धरे? दीदा खा के तो दिया को नीक लागी। आ वो आलू के आ रहा है जौन है कि फिंगर पटेटो, जीजा खातिन बनान है दीदा हो। खा के तो दिया को, खानवा तो रोजे खावा जात है। हे दीदा, थोड़ा मॉडल बन, मॉडल, हाँ। अरे, इतना आलीशान घर हमार जीजा बनवाइन है, हैं? टाइल पत्थर से जड़वाए दिहिन है दीदा। इतने अच्छे घर के हम मालकिन है, पक्का घर के। थोड़ा मॉडल की तरीके से रहवा करो, हाँ। मॉडल घर है तो मॉडल खाना खावा करो। माने की नहीं रहती हैं दीदा, दीदा की बहिनी दुई जनी। मारी पक्का घर का नहीं बनवाई लिहिन। माँ जैसे इनकी बराबर गाँव भर में केहू हइये नहीं ना। हमरे कलुआ का बाप आई तब की ईंटा, आ मौरंग, आ सरिया सिरमिट जरूर गिरवाई लियाब, अउरी दई के कमहाई में यहाँ बनवाई लियाब, इनसे अच्छा घर बनवाउब। अरे छोटकी, तोय कहीं आई गए? बस या बहिने आना मझिला, कही तरह बड़की जिज्जी तैयार है घास काटे कहीं, चल तू तई काट ले, तू चला तो वहू कहिन की बोलाई लिया। हाँ, हाँ, चली धतिनी के फिंगर पोटैटो खाई ले, फिर चली। आ तोहू खाई ले, देख हमार बहिनीवा बनाई से मलतिया। नाही बच्ची, तोहिन खा, ई सब जौन है वीआईपी खाना साना, ई सब से हमार पेट ना भारी, मॉडल वॉडल खाना हम नहीं खाई। बैठा दीदा, एक प्लेट तोहू खातिन लाई आई, हाँ, खाए के तो देखो कितना टेस्टी बनावा है। अब का करी छोटका, हमार बहिनीवा मलतिया आई है, एक महीना का छुट्टी भई है, एके जौन है 12 का पढ़ाई का छुट्टी होई गई, अब कॉलेज में एडमिशन होई, तब तरा बेतरा का आई है, जब से बनाए बनाए खवावत है। अब का करी, हमार घर इतना आलीशान बन गवा है, पूरे गांव भरे में केहू के घर इतना अच्छा नहीं बना है। हमार बहिनीवा कहा था मॉडल बन के रहवा कर दीदा, मॉडल बन के, हाँ, वीआईपी रहवा कर, वीआईपी। देख लिहा बहिनी, मने घर का नहीं बनवाए लीन आलीशान, अब हमका चिढ़ावती हैं, जैसे लागत है इनकी बराबर ये पैसे कहू के नहीं ना। जौने दिन हमहू बनवाए लियाब, वही दिन इनका देखाउब, इनसे अच्छा ना बनवाए लेताओ। बैठा दीदा छोटकिया, बैठ जा, देखा खवाई था, हाँ, फिंगर पोटैटो। बैठ जा छोटकी, मॉडल मॉडल खाना खा हमरे खिया के आवा। तुमहिन खाए लिया मझिला, हम खाए पी के आन है। आ खाए पी के आ, जिज्जी के दुआरे मिला आए। भीतरे भीतर तो हमार घर देख के जरी बुताती छोटका, लेकिन का करे बिचारिया, अब इनका घरे नहीं बनी गवा। खा ले दीदा, खा ले, हम गिलासे में यहाँ पानी ले आई जाए। देखे छोटका, सही करे रहा, खुरपा ले आई रहा, नहीं तुम तब हंसिया लौतू रही। नान नान घास है हियाँ लंबरदार के खेते में यहाँ, और जौन है बड़ी बड़ी होत तो भला हंसिया से कटबो करतई। अब हमका का पता रहा बड़की जिज्जी की नान नान घास है कि बड़ी बड़ी घास है। बड़की जिज्जी, हमार तो मनसवा कहा था कि बस गैया भैंसी जौन राखे रहे सब बेच बिकिन डारो, अब बहुत होई गवा, तुमका कौनो तकलीफ ना होए के चाहिए। घास पतेरी लावे जातु है, करियाए जइहो, अब जौन है कि अब वीआईपी बनी गई हो, घर दुआर बनवाए लिहो, अब जौन है कि गैया भैंसी बेचा, दूध दूध मोलाव हम लगवाए दियाब, त सोची त सब बेच डारी। या हमहिन का सुनावत है। अब बहिनी तोहार जौन मन हुए, अब भाई वीआईपी का अब घर दुआर बनवाए लिहा, कौनो तकलीफ नहीं न। तोहार मनई कमात धमात है, अच्छी नौकरी लाग गए हैं, तो बहिनी जौन तोहार मन हुए, अगर जौन बेच बिकिन डरी है तो मोलाव का दूध उध का चाह बनावे परी, मोलाव का दूध खाए का परी। तो का बा बड़की जिज्जी, पैसा दियाब, हाँ, प्योर दूध लियाब, कौन जरूरत है तनी मेहनत करे का? अब का करी बड़की जिज्जी, हमार मनसवा इतना मोहात ही हमका, अब कहाँ तो वीआईपी बन के रहवा करो, ब्यूटी पार्लर वालर जावा करो, जौन 8-10 हजार रुपया दिया था महीना के अपने ऊपर खर्चा करा करो, कौनो दुख तकलीफ ना हुए, अच्छे से बन के रहा हीरोइन की तरह। तो बहिनी कही का सुनाऊ तो मंझिला, आय ब्यूटी पार्लर का खर्चा तो सबई का मनई दिया थे, अरे केहू का ज्यादा दिया थे, केहू का कम दिया थे, ई लिहा बड़की जिज्जी, देख लिहा, कहिबी त तमाशा कर रही। अने हम तो कुछ कहबो नहीं बहन, जौन बात हमार मनसवा कहा त वही बात खाली हम बड़की जिज्जी से बताइत रहेन। अरे हमार मनसवा मोहात, 10,000 रुपया दियात ब्यूटी पार्लर कई, तो हम बताइत रहेन। इमा तुमका काहे पेट पिरा, तुमका काहे तकलीफ होत है? हाँ, हाँ, हमार पेट पिराई, काहे ना हमार पेट पिराई, काहे ना हमका तकलीफ होई, हमरे सामने जो कहू सुनाई तो। मने हमका मिलत नहीं ने 10,000 रुपया, तकलीफ ना होई? चलो बहिनी, घास पतेरी काटे आई है, अब घास ही काट लिया, हियाँ लड़ती ना जाओ। देख लिया बहिनी हुनका, देख लिया, कहिबी लड़ाई आई है। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। मैं बेटी पराई हूँ, मैं बेटी पराई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। मैं खाना बनाऊंगी, उसको भी खा लेना। मैं खाना बनाऊंगी, उसको भी खा लेना। मैं खाना बनाऊंगी, उसको भी खा लेना। उसमें जो गलती हो, तुम क्षमा कर देना। उसमें जो गलती हो, तुम क्षमा कर देना। मैं छोड़ के घर अपना तेरे चरणों में आई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। मैं पैर दबाऊंगी, तुम चैन से सो जाना। मैं पैर दबाऊंगी, तुम चैन से सो जाना। मैं पैर दबाऊंगी, तुम चैन से सो जाना। उसमें जो गलती हो, उसको भी क्षमा करना। मैं छोड़ के घर अपना तेरे चरणों में आई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। मैं नई हूँ इस घर की, मुझको भी अपना लेना। मैं नई हूँ इस घर की, मुझको भी अपना लेना। उसमें जो गलती हो, उसको भी क्षमा कर देना। मैं छोड़ के घर अपना तेरे चरणों में आई हूँ। मैं छोड़ के घर अपना तेरे चरणों में आई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। हाँ अम्मा, दीदा गई घास लावे, अबे अउबे नहीं भई लौट के। चलो अच्छा ठीक है बिटिया, आए जइहें। खाना दाना बनाउतो हो कि नहीं? अरे गई भई, खाना दाना बनाए जात, अउदी आदत परी रहे, एक महीना की छुट्टी में गई भई, जौन ना आवे दीदा से अपन पूछ पछोर के सीख लिहाव। ए अम्मा, तोहूँ जस बात करत ही, दीदा से ज्यादा तो हमका आवत है। मोबाइल में वीडियो में देख के हम सब कुछ बनावे सीख गए ना। चलो अच्छा अम्मा, फोन रखी था, हमार सहेली आई हैं। आओ, आओ रानी, बैठा आए। कहाँ गई तोहार दीदा? दीदा हमारी गई घास लावे, तीनी देवरानी जेठानी मिली गई। ए मालती, अब तोहार दीदा नहीं तुमका बोलावे आन है। कौन काम रहा रानी, बताओ ना। ए बहिनी सुना, तुम बड़ी अच्छी मेहंदी लगाई लेतू, तोहार दीदा बतौती रही, तवाने बहिनी मेहंदी लगाई देतू, चल रहे हमरे घरे बैठ के। ए रानी, तो मेहंदी लगवाइन करा तो लइके चली आऊ तो की बहिने बैठ के लगाए दे दुआरे बहिया। आई देखो हियाँ दीदा नहीं ना, अब हम कैसे जाई? का करी मालती, हमारी अम्मा, कहूँ बैठइ नहीं दिया। हम तो लवार रहन कि कीप लइके चली जाई तोहरे दुआरे, लै आई हियाँ लगवाए ले, लेकिन हमारी अम्मा कहिस कि बोलाए लाओ, हियाँ बैठवाए, हियाँ लगवाए। अच्छा, ऐसी बात है, चलो अच्छा, हम ताला दे दई, तो फिर जौन है कि अबे तो दिद्दा होरी अउबे नहीं भई, अइहैं तो फिर जौन है कि केहू न केहू बताई दई। चलो फिर जौन है लगाई दई, चले। चलो ताला दे दई तो फिर आई। यही ठई आमन तरे बैठी, यही ठई जुड़ात है। घर में यहाँ तो जुड़ात ही नहीं ना। हमार बूढ़े आम का पेड़ लगाई गए रहे, अब हमार नाती नतकुर, हमार पतोहिया, हमार बेटवा सब खात है। इसे सासू अम्मा, तुम हियाँ बैठी हो, घर में नहीं बैठी हो? सासू अम्मा, चला घर में बैठा, चला चाह पानी बनाई। का करी रे पतोहिया, घर में मार गरमात रहा कस के, हियाँ आम्बे तरे चली आवा है, हियाँ हम कहा हियाँ जुड़ात, हियाँ बैठी। हाँ, वैसे सासू अम्मा, दोपहर में तो भाई जतने पेड़ छाया मिल जाए वतने नीक लागत है। चलो सासू अम्मा, फिर शरबत अरबत बनाए लई। अरे पतोहिया, अब आए हैं, थोड़ा जुड़ाए सिराए ले, काहे कहीं कुतात है आए। इतनी दोपहर में यहाँ घास पतेरी लेके आई, इतनी के जुड़ाए ले। हाँ सासू अम्मा, गर्मी तो बहुत जोरन से लाग गई। आए ऐसे ही खटिया बैठ जुड़ाए ले। नाही सासू अम्मा, खटिया कैसे बैठी सकी तोहरे आगे, हमका नहीं नीक लागत है। देख ले, एक तो है ही बीत बुआला, तबे छोटकी मंझली होती, दौड़ के लप्प से उलर के बैठ लेती। अरे सासू अम्मा, उनके सबका बात दूसरी है। बड़की जिज्जी। हाँ मंझली, आ बैठ हुआ है। ये बड़की जिज्जी, हमार मलती ऐसी आई तोहरे घरे? नाही बहिनी, अबहिन तो हमहू तुमहू सब जनी सथवा घास पतेरी लेके आवा गवा है। हियाँ तो नहीं आई तोहारी बहिनी। हियाँ कहाँ आई तोहारी बहिनी? कहाँ का चली गई भगवान, हमरे तो टेंशन हुआ लागी। टेंशन न लिया, अपनी सखिया सहेलरी सब बनाए हियाँ आए, एक महीना से रही रही तो कहूँ कहूँ घरे बैठी होई। अरे हाँ बड़की जिज्जी, हम तो सोचबे नहीं भई ना। देखी तो जाए सबके जतनी सखिया सहेलरी बनाए, देखी तो जाए सबके घरे। जब से सासू अम्मा मंझिला के बहिनी आई गए, मंझिला के बड़ा आराम है। आराम तो रहबे करी, अब बहिनी आई तो नहीं कुछ तो रोटी दाना बनाई लिया थी, अपन बहरवा काम निपाटी लेती हैं। अब जब से घर में इनके टीप प्लास्टर भा, मिस्त्री लेबर लाग रहे हैं, टाइले वाइले लागी हैं सब, जब से काम बहुत बढ़ी गा रहा है। अब कंप्लीट होई गा घर, अब कहाँ जाए इनका बहिनी, वहाँ महीना खान तो होई गई रहा था। हाँ, वो तो है ही, चली आए रे, ठीक रहा, यहू का आराम रहा है। सासू अम्मा, दुई जनन के छोटका मंझिला को लड़ाई होई गा रहा खेते में यहाँ। अब इनका घर दुआर बनी गा, तब छोटका थोड़ा देख के जौन है उनका करास वहाँ थे, आई मंझिला थोड़ा सुनाई देती हैं। इनका दोनों के कबो पटी है, कबो पटरी खाई है आज तक का? अरे ई बनवाए लीन घर तो वो बनवाए लिए, को मिनहा करे। वही बातन में तो सासू अम्मा लड़ाई होई गा रहा, हम तो फिर अपन जौन है हम शांति करायन है। हाँ कलुआ के बाप, अरे फोन ही मारे करा रहा है कि अब की कमहाई का, अब की आम पैसा वैसा लइके तो ईंटा, मौरंग, बारू, सिरमीट, सरिया सब गिरवाई जावाए। काहे का, का होइगा? अरे घर तो रहै भर का, तो का हाइया है? घर तो रहै भरे का है, देख लिया कच्ची कोठारी है, गिरहारी है। अब हमारो तो फर्ज बनत है कि हमहू पक्का बनवाई। देख लिए मंझिलऊ पक्का बनवाए लिहिन। यह कही बात, इमा कुछ औरी नहीं, जलन का भावना होई गए तोहरी। अरे रहै भर का है, जही हमरे सावाकाशी होई, हमहू बनवाई लियब। तोहरे तो सावाकाशी कही जिंदगी भरी ना होई, जब तक हम ना कहब। काव जानी कहाँ चली गए मलतिया, यहू के दुआरे नहीं छोटकी कई। देखी तो जाए केहू औरे के घरे। ए, एक मिनट कलुआ के बाप, रखो जरा फोन। कहा है मंझिला, कैसे मारी चुप्पे चुप्पे हमरे दुआरे पर की भागी जाए रहे हो? ए बहिनी, कैसो नहीं भागी जाए ना, अपने मलतिया का ढूंढी था, जब से घास लेके आन का जानी कहाँ का चली गए। अरे मोरी मैया रे मैया, केहू भाग तो नहीं गए? ई खबर तो पूरे गांव भरे में फैलावे का पारी। हाँ, तबहिन इनके बेइज्जती हुई अच्छे से। बड़ी उड़ी उड़ी फिरती ना दोनों बहिनी हुई। चप्पल पहिन लई, पूरे गांव भरे में बताए आई सबके घरन घरन कि फलाने का बहिनीवा भाग गई। तब्बे मजा आई जब इनके बहिनीवा के इनके बेइज्जती हुई तो बड़ी वीआईपी बनती हैं। फटाके चप्पल पहिन के आई। ई वैसी टोला में गई, हम औरे टोला में जाई। काव जनी हमार बेटवना अबे तक का गवा रहे बिया टूरे, अबे उबे नहीं भवा। ए हो राम बरन की दुलहिनी। आवा बच्ची, छोटका बैठा हुआ है, आज हमरे दुआरे कैसे बहरी आए गयो? ए बच्ची, बहुत तगड़ी खबर लइके आन है। वो जौन हमार जेठानी, अरे जौन हमार मंझली, उका बहिनीवा नहीं आई, एक महीना से रहत है। ए बहिनी, का बताई, गजबई होइगा, गजबई। भाग गए हो। का कहे बच्ची, तोहार मंझली के बहिनीवा भाग गए? ए बहिनी, वही का तो हम बड़ा सीधी साधी समझित रहने। उ देखे में यहाँ तो नहीं बीत का लागत रही, बड़ी सीधी साधी लागत रही, पढ़ी लिखी रही है। तब का भा बहिनी, पढ़ी लिखी तब नाक कटाए रहती है। अरे भाग गए कौनो लौंडवा का साथे। वहीं हम कहा बताई तो दई, जानो तो भला हमारा मंझली के नैहरे का खानदान कहीं भी तो कहा है, जौन बड़ी बना करत है। ए बहिनी, जाई जाए मंझली के घरे पूछे तो हाल चाल लई तो देखे कहीं भी ते भाग गए। हाँ बहिनी, हाल चाल लिए बहिनी, हमहू जाई थोड़ी देर बाद। चला बहुत बढ़िया, बहुत वीआईपी बनती है ना मंझिला, बढ़िया खबर फैलाए रहे ना। हाँ, जब इनके दुआरे पुछत्तर सब जइहें तो पता चली। अब का पता सहिन का गायब, सहिन का भाग गई हुई, केहू जानत है? कैसे भाग गए, हम तो बड़ा नीक समझित रहे ना। अरे हमरी बिटिया के साथे कहीं कहीं बोलत बतलाती रही। इतनी अभी आए गई हमरे नैहरे से, आ छील के जौने मुरब्बा बनाए डारी। हमरे बेटौना का बाप का बड़ा पसंद है मुरब्बा। जाई चक्कू लइके आई, छील डारी बैठे बैठे। अंगना मा बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अच्छा बा मुत्तन की महतारी, तुम हियाँ ही मिली गई। का होइगा छोटकऊ, बड़ी हाफत हाफत आए रहे, का बात होइगा, सब ठीक ठाक है तोहरे घर मा? अरे बहिनी मुत्तन की महतारी, सुबह सुबह बोआलव, हमरे घर मा का होई? होए दुश्मनन के घर मा, हमारे घर मा सब ठीक ही ठाक है। अरे हमरे मंझली जिज्जी, मंझिल जेठानी, मंझिलऊ मने, उनका बहिनीवा नहीं है, एक महीने से रहत है मलतिया। हाँ, हाँ बहिनी, रहत तो है एक महीना से। हाँ, वही के तरह सेम टू सेम सकल का है, एकदम मझिली की तरह गोरी गारी। तब बहिनी का भवा? ए बहिनी, भाग गे कौनो लौंडवा का साथी है। ओए बहिनी, जा भागतू, तुमहू का कहतू, उ त बड़ी नीक स्वभाव का है। आ जब मिलत जब बड़े प्रेम से बोलत रही वह मलतिया, दिद्दा दिद्दा, पूरे गांव भरे का दिद्दा दिद्दा लगाए रहत रही। ऐसा तो वो करी नहीं सकत, बिल्कुल हम माने नहीं सकी था। जा बहिनी मुत्तन की महतारी, का हम झूठी बोलब, नहीं मनतू तो ना माना, हम कहा बताई दई। चलो वैसी आगी लगाई दी ना, अब सब जने वही के घरे पहुंची है मंझली, जब होई बेइज्जती तो पता चली। जाई तो भला मंझली दुआरे देखी तो जाए भला। चला सासू अम्मा नहीं खटिया पहुड़ी के तिनी का आराम कई लई। मेरे मायके का आंगन सूना, मेरे मायके का आंगन सूना, ससुराल का आंगन हरा भरा, ससुराल का आंगन हरा भरा। मेरी मैया रोती होंगी, मेरी मैया रोती होंगी, सासू के दिल में हंसी खुशी, सासू के दिल में हंसी खुशी। मेरे मायके का आंगन सूना, मेरे मायके का आंगन सूना, ससुराल का आंगन हरा भरा, ससुराल का आंगन हरा भरा। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हाँ। बड़की जिज्जी, तुम हियाँ सोए रही हो, आय? कुछो सुने हो, आय? गजबै होइगा बड़की जिज्जी, गजबै। का होइगा गजबै बच्ची? का बात होइगा? ए बड़की जिज्जी, यहाँ मलतिया जौन मंझली का बहिनी आई है। अरे या भाग गए, भाग। का बात कर छोटकी, कहाँ का भाग गए? जा बड़की जिज्जी, नादानै बनतू है। भाग का मतलब कौनो लवंडवा का साथे भाग गए। का बात करत बहिनी? अबे तो मंझली थोड़ी देर पहिले हमरे घरे आई रहे, कहत रही कि मलतिया कहूँ का गई है, कहूँ ना सहेली वहेली लगे, हम कहा बैठ होई जा देख जाए, अबे मिलबै नहीं भई तहिनेन से। अरे बड़की जिज्जी, तुमहू जौन बताऊ तो सहेली नहीं सहेला लगे बैठी होई, हैं? भला ई गाँव में यहाँ वही के कौन सहेली सहेला बन जाई है, भाग गए भाग। आ कौनो लौंडा उंडा पटाए रही होई। नाही बहिनी, सहेली तो एक महीना से रहत रही, सहेली तो बनाए रही अपने टोला मोहल्ला वाले बिटिवन के साथे, आवत जात रही, बोलत बतलाती रही है, बनाए तो रही सहेली। ए छोटका, आ, ऐसे तो तुम्हार झोटाना पकड़ पकड़ के हम पटकी तुमका। का पूरे गांव भरे में खबर फैलाए हैं, आ? जा दीदी जा, तुमका इबी तो नहीं समझन है, झूठा इल्जाम लगाई दी हमरे ऊपर, आ? गन है रानी के दुआरे, रानी हमका बुला के लेके गए रहा मेहंदी लगवावे, आ? आ तुम तो पूरे गांव भरे में यहाँ ऐसा झूठे खबर फैला दिया कि मलतिया भाग गए, आ? आ पूरे गांव के मेहरी आए के हमरे दिद्दा का दुआरे तांता बांधे हैं। ए बहिनी, हम नहीं खबर अबर फैलाएन, हम तो भगवान से मनाइत रहन कि जल्दी मिल जाए तोहार जौन है बहिन जैसे हमार बहिनी, हम काहे का झूठा है खबर फैलाउब? इनहुन का लीला लानी के अपरंपार है। अरे हम कहा कि अपनी सखिया सहेलिन लगे मलतीवा बैठ हुई, हैं? ई नहीं सोचिन नानी कि जैसे इनका बहिन जैसे हमार बहिन, हैं? बहिनी बहिनी का रिश्ता नाता, देवरानी जेठानिन के बहिन जैसे हमार बहिन, हैं? बदनामी करती पूरे गांव भर में नानी। और मार हमरे तरफ से आज मरबई करे का, हम ना छोड़ाउब। अरे बड़की जिज्जी, ई का आया कहत है? हैं? हमका मार खवाउत है? जा बड़की जिज्जी, हमरे साथे गद्दारी करत है तुम। हम नहीं सोचन रहे कि तुम ये बीत की निखर जाइयो। मार खाए वाला कामे करे हो नानी आज तुम। अरे तोहार बहिनी आवत, आय, तोहरे बहिन के साथे अभी कऊ करते बदनामी करौते झूठा है फुराए, तो तुमका कैसा लागत है, आय? बहिन बिटिया पहिया तो एक मनई कौनो बात बतकही होई जात तो मनई मुंह झांपी दियात है, बदनामी नहीं हुए दियात है, आय? झूठा है फुराए कौनो खाली यहाँ कहिन कि हाँ कहूँ कहीं गई है मिलत नहीं ने, वतनहेन वहिया तुम लंका लगाए। कइ दिया, लंका डाइनी बनि गई कि भाग गए, भाग गए। आज तो इनका हम छोड़ब ना। कहीं नहीं आए इनका बहिनी बैठ मिल तब गई। देख बहिनी छोटकी, देवरानी जिठानी झूठाइन का इल्जाम बतावे का बहिनी के ऊपर लगाए दिहिनी। आ तोहार हम बार खोपड़िया नोची डारब, बताए दई, हमरी बहिनी का जौन बदनामी करायो। रहा दे दीदा, अच्छा छाड़ी दे। ऐसे कैसे इनका हम छाड़ दई? रहा दिया, छाड़ दिया, हम पूरे गांव भरे में नहीं आग लगावा दादा। का जानी के कहिसि? झूठ न बोला छोटका, झूठ न बोला। पूरे गांव भरे में दौड़ दौड़ तुमहिन आग लगाया है। यही तो गावे भए हमरे दुआरे तो यही गई है। देख लिया टोला मोहल्ला वाली का झूठ बोली है, हैं? रहा दे दीदा, अच्छा, अच्छा, छाड़ी दे। देख नहीं ले तो यही का मार खाए लई, लेकिन माफी ना मांगी। ना मांगब, काहे का माफी मांगी? जब हमका इतना मारी है, तब काहे का हम माफी मांगी? हैं? देख लिहा बहिनी होरी, देख लिहा, यही बीत के आही। जलन मइहाँ बताओ, यहाँ ना सोचिन कि जौन है कि हमार बहिन जैसे ही निकाय बहिनी बदनामी बताओ कराए रही। बिटियन का यहाँ तो तनी गलती फुरे होइन जाए तो मान जौन है कि ताए झाँपी दिए के चाही, तो और ई बताओ, बदनामी कराई झूठा फुरे, ये भी तो ना करे चाहिए बहिनी होरी। जा, जा, हम अपने घर है। कहाँ जातू है? तो यहीं थे बैठ जाओ। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा छोटकी का लीला, मारे जलन ज्वाला के हमरी बहिनी का बदनामी करवाए दिहिस पूरे गांव भरे में। देखेन बहिनी, सुनबो भैन। ए भैया बहिनी होरे, काल वाली भैया बहिनिन के बहुत शिकायत रही कि नाम लिहा तो हमार नाम नहीं आवा है। अब पता नहीं काहे नाम नहीं आवा रहा है, नाम तो हम सबका लीना है, कौनो टेक्निकल इशू के कारण सबके नाम शो नहीं भय रहे। तो आज वाली वीडियो में यहाँ देखो हम आज सबके नाम लिहे ले रहे हैं। काल वाली वीडियो में जौन आप सभी लोग कमेंट करे हैं, आज अपन अपन नाम अच्छा सुनत जाओ। बड़की जिज्जी हाँ, आयोडेक्स हुआ तो दई दिया। आयोडेक्स मिली बाद में, पहले भैया बहिनी उनका सबके नाम ले ले बैठत जाओ। सबसे पहला कमेंट है उमा परनमी का, लिखना है, वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, आपका हर वीडियो देखकर मन खुश हो जाता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपका कमेंट भी हम पिन कर दिया रहा है, बहुत अच्छा लगा है आपको, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है SV5667HJK के आईडी से, नाम से है, तो लिखना है, जब तक बड़की जीजी ललका दखिनहा एक घर में देवरानी जेठानी बन के नहीं रहती हैं, तब तक नहीं अच्छा लगता है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बढ़िया बात कहे है, बहुत अच्छा लगा, बहुत प्यारा कमेंट रहा है, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है ज्ञानवती देवी के नाम से, लिखना है, जीजी वेरी नाइस वीडियो। चलो आज आपने वीडियो में नाम तो लिए थे पर टेक्निकली प्रॉब्लम से शो नहीं हुए, पर नेक्स्ट वीडियो में मेरा नाम लीजिएगा। और लिखना है कि और मेरी दादी का नाम, मेरा नाम भी लिखना है कि सानवी और मेरी दादी का नाम है ज्ञानवती। आप नाम लीजिएगा, हम आपका रोज वीडियो देखते हैं, मैं और मेरी दादी आपके वीडियो देखते हैं। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद सानवी जी, और दादी का नाम है ज्ञानवती जी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद दादी जी आपको भी और सानवी जी आपको भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत प्यारा कमेंट रहा है, दिल खुश होइगा है। अगला कमेंट है पुष्पा श्री बहिनी के नाम से, लिखना है, मस्त वीडियो है जीजी, वीडियो देखकर बहुत अच्छा लगा और बहुत कुछ सीखने को मिला आपकी स्टोरी से, हमेशा सीखने को मिलता है, सुपर होती है स्टोरी आपकी, पतोहिया ने सही सबक सिखाया। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा श्री बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत अच्छा कमेंट है, बहुत मोटिवेशन मिला था आप सभी के कमेंट से, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गीता देवी बहिनी का, लिखना, वाह छोटका बहन आपका भी जवाब नहीं, आपकी तो बात ही कुछ निराली है। और लिखना है, बस यूं ही सबको हंसाती रहिए क्योंकि यही तो सबसे बड़ा धन है दीदी। जय श्री राम। जय श्री राम बहिनी, गीता देवी बहिनी, आपका बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखना है, जिसके पास जितना होता है उतना ही मांगता है। मंझिला ने बहुत सुंदर गीत गाया, बहुत सही किया बहू ने, जैसे को तैसा। नाइस वीडियो संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहिनी, आपसे माफी भी मांगा चाहित कि आपका कल नाम नहीं शो हो पावा रहा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखना है, मम्मी को चिंता होती है कि एक आंख फूटती है और कह रही हैं मनोरंजन के, उससे हंसी आती है, पर असल जिंदगी में ये सब रोज रोज लड़ाई हो जाता अच्छा नहीं। सही कहे मम्मी जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। असल जिंदगी में बिल्कुल अच्छी बात नहीं है लड़ाई करना। ये तो चलो वीडियो के माध्यम से, एक स्टोरी के माध्यम से कुछ ना कुछ सीख भी मिलती है, थोड़ा सा मनोरंजन भी हो जाता है आप सभी का। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है धीरेंद्र सिंह का, लिखिन है, बहुत बढ़िया वीडियो है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद धीरेंद्र सिंह भैया आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगिला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है मीनू सिंह दिल्ली से। बात सही कही आपने ललका जीजी, जब बुढ़ा सास को बिजली के बिल और पेट्रोल के लिए पैसे नहीं हैं तो दहेज क्यों मांग रही? सही कहो बहिनी, मीनू देवी बहिनी, बहुत बढ़िया बात कहो, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगिला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है आज तो नई दुल्हन आई है, चलो सब लोग देखने और सब लोग नेग भी देना नई दुल्हन को। गाना बहुत अच्छा गाया नई दुल्हन ने। बड़की जिज्जी, आपसे एक रिक्वेस्ट है कि आप एक गाना सुना दो सासू जी, कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। प्लीज बड़की जिज्जी, आप ये गाना जरूर गाना, जरूर सुना देना, निधि राजपूत। तो निधि राजपूत जी बहिनी, आपके फरमाइश से ही आज ये गाना सुना पाई हूँ कि सासू जी कृपा करना, मैं बेटी पराई हूँ। कैसा लगा है आपको गाना, जरूर कमेंट करके बताएं। आपके कमेंट का ध्यान रखते हुए ही ये गाना सुनाया गया है। और कैसा लगा है बहिनी, जरूर कमेंट करके बताएं। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है, आपकी फरमाइश भी बहुत अच्छी रही है। अगला कमेंट है पुष्पा केसरवानी का, लिखिन है कि आपका कमेंट बहुत सुंदर लगा, मैं रीता केसरवानी। तो बहिनी रीता बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट था रियाज आलम का, लिखिन है कि आपकी वीडियो तो बहुत अच्छा लगता है, पर थोड़ा और कॉमेडी बनाएं, ताकि उदासी और दूर हो जाए। दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद रियाज आलम भैया, और जो भी हैं, बहिनी हैं या भैया हैं, तो जरूर हम कोशिश करेंगे आपकी फरमाइश पूरा करने की। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रेखा के श्याम के नाम से आईडी, लिखिन है राधे राधे बहन जी, वीडियो बहुत अच्छा लगा आपका, जैसे को तैसा मिले तभी तो वीडियो में मजा आता है। ठीक बहिनी, बिल्कुल सही कहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद रेखा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विनीता देवी बहिनी का, लिखिन है आप बहुत अच्छी वीडियो बनाते हो, मैं आपकी वीडियो डेली देखती हूँ और आपकी वीडियो बहुत बहुत अच्छी होती है। जब भी मैं उदास होती हूँ मैं आपकी वीडियो जरूर देखती हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद विनीता देवी बहिनी, आपको बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है हरिओम भैया का, लिखिन है कि ऐसे ही करना चाहिए, दहेज वापस कर देना चाहिए, तभी समझ में आएगा। नाइस वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद हरिओम भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है गाँव वाला वीडियो बना दो, नाम सुनना रह गया था, वो अब सुन रहे हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहिनी। वैसे अपर्णा वाजपेयी बहिनी सारी स्टोरी में गाँव वाली ही फीलिंग, गाँव वाली ही सीन, गाँव वाली तौर तरीके, गाँव वाला माहौल, गाँव वाली दिनचर्या, सब कुछ तो दिखावा जात है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद, जरूर हम फरमाइश पूरा करने की कोशिश करेंगे। अगला कमेंट है नीलू बहिनी का, लिखिन है नीलू जौनपुर से हैं, तो लिखिन है इससे एक दूसरे को सबक मिलता है। दीदी, बहुत अच्छा वीडियो बनाई हो आप, जो लोग दहेज मांगते हैं उसके लिए वीडियो था, अच्छी बात है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, नीलू जौनपुर से हैं बहिनी, आपका कमेंट बहुत प्यारा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा बहिनी का, लिखिन है जय श्री राम बड़की जिज्जी, ऐसे सास के साथ ऐसे ही होना चाहिए बड़की जिज्जी। लिखिन है बाकी स्टोरी बहुत अच्छी है बड़की दीदी, ऐसे ही कुछ घरों में होता है, ऐसे होना चाहिए। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी, बहुत प्यारा कमेंट है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अंजलि सॉल्ट के नाम से, लिखिन है मोटका जीजी भूत वाला कार्टून बनाओ प्लीज। जी बहिनी, बहुत कोशिश जरूर हम करेंगे आपकी फरमाइश पूरा करने की, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है ये बात हम भी मम्मी से कह रहे थे कि जब घर मा कोई कमी नहीं है तो फिर वॉशिंग मशीन क्यों मांगा, जब बिल देना ही नहीं है तो केवल शो पीस में रखने के लिए। तो ऐसे लोगों को ऐसा ही होना। सही कहो अपर्णा वाजपेयी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और मम्मी जी की बात बिल्कुल हमेशा सही रहती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है विष्णुपुरिया भैया के नाम से, लिखिन है वेरी नाइस वीडियो बड़की जीजी। ललका जीजी जो ड्रेस आजकल पहन रही हैं वह बहुत सुंदर है, उनके ऊपर जा रहा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत अच्छी बात है कि आप लोगों को ये ड्रेस जरूर पसंद आई है मंझिला की, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है फिर से SV5667HJK के नाम से आईडी है जो, लिखिन है प्लीज अगली वीडियो में कोई फिल्मी गाना सुनाना बड़की जीजी, प्लीज प्लीज प्लीज, भूल मत जाना जीजी। तो ठीक है, कल की वीडियो में हम जरूर फिल्मी गाने की कोशिश करेंगे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है दीप्ति शुक्ला का, लिखिन है कि मेरा नाम भी ले लिया करो बड़की जीजी, जो आपने बहू को न्यू न्यू ड्रेस पहनाई है, बहुत सुंदर लगती है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद दीप्ति शुक्ला बहिनी, आपका बहुत प्यारा कमेंट रहा है, आपका नाम भी ले लिया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है, दीदी जैसी साड़ी आप मंझिला को पहना रही हो वैसे ही छोटका और जीजी को भी पहनाया करें प्लीज। नाइस वीडियो दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी, हम जरूर कोशिश करेंगे ड्रेस चेंज करने की। अभी तो नहीं चेंज पॉसिबल नहीं है, फिर भी हम चेंज करने की कोशिश करेंगे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है राजपूत फैक्ट के नाम से लिखिन है, आपकी वीडियो हमें बहुत अच्छी लगती है। जय श्री राम। जय श्री राम राजपूत फैक्ट भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है दुर्गावती देवी का, फिर से लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक भैया के नाम से, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी, नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है जय तिवारी भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, कमलेश तिवारी। बहुत बहुत दिल से धन्यवाद कमलेश भैया जी आपको। अगला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो लगा बड़की जीजी, निधि राजपूत, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राधा राम भैया का, लिखिन है कि बड़की जीजी सीताराम, सीताराम आपको, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राजकुमारी सिंह बहिनी का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, लिखिन है वेरी नाइस वीडियो, अयोध्या से पूरी फैमिली है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी को। अगला कमेंट है राजकुमारी सिंह बहिनी का, लिखिन है कि ललका घूंघट में बहुत अच्छी लगती हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है बड़की जीजी आपने मेरा नाम नहीं लिया। तो बहिनी कल कुछ टेक्निकल इशू के कारण सबके नाम शो नहीं होइ पाए हैं, माफी चाहित है, लेकिन आज की वीडियो में सभी के नाम लीन जा रहे हैं, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कुसुम श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि ऐसे सास के साथ ऐसा ही होना चाहिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है नैना जीएम बहिनी का, लिखिन है कि आपने मेरा नाम नहीं लिया, तो आपका नाम नैना बहिनी ले लिया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राधा राम भैया का, लिखिन है वेरी नाइस सॉन्ग, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनीता तिवारी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है पुष्पा केसरवानी, लिखिन है आपकी स्टोरी और आपका वीडियो बहुत ही ज्यादा अच्छा होता है, रीता केसरवानी, बहुत बहुत दिल से धन्यवाद रीता बहिनी आपको। अगला कमेंट है अर्श शाह भैया का, लिखिन है कि समा परवीन, अच्छा मुंबई से हैं, बहुत अच्छा वीडियो। समा परवीन बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पिंकी यादव बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुशील तिवारी भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आयुष भैया का, लिखिन है बहुत अच्छी स्टोरी है बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अंकित सरोज बहिनी का, लिखिन है कि भैया जी हैं, लिखिन है वाओ सो नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सूर्यांश मिश्रा का, लिखिन है अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है वेरी नाइस बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिवा सिंह भैया का, लिखिन है मस्त वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कबहूँ दखिनहा का भी नई बहू बना दो, तेज तर्राक वाली बहू। जी बिल्कुल कोशिश करूंगी बहिनी आपकी फरमाइश पूरा करने की, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि लड़का खुद कह देगा कि हमको दहेज नहीं चाहिए। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अनीता सिंह बहिनी का, लिखिन है अच्छा वीडियो, अनीता सिंह मुंबई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको अनीता बहिनी। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट लखनऊ से है, लिखिन है मेरा नाम सुधा शुक्ला है, आपकी वीडियो बहुत प्यारी लगती है। सुधा शुक्ला बहिनी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रीना पांडे बहिनी का, लिखिन है बहुत प्यारा वीडियो, रीना पांडे मुंबई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिव रतन के नाम से, लिखिन है वाओ मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है बहुत ही बढ़िया वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है हैंड डांसर के नाम से, लिखिन है कि नाइस स्टोरी आंटी जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुनील रावत के नाम से, लिखिन है बहुत अच्छी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है जयफार शेख का, लिखिन है कि वीडियो बहुत अच्छी है बड़की जीजी, माइंड ब्लोइंग, आपका वीडियो देखकर ही नींद आ जाती है मुझे दीदी। और दीदी, एक बार मेरा नाम भी लो। लिखिन है कि चांद जहाँ, चांद जहाँ, और मेरे बेटे का भी नाम, लिखिन है कि मेरे बेटे का भी नाम लो, लिखिन है जहीन शेख है। प्लीज दीदी, दिल से रिक्वेस्ट है। तो दोनों का नाम ले चुके ना, आपके बेटे का जहीन शेख और आपका चांद जहाँ, दोनों लोगों का नाम ले लिया है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनुराधा देवी का, लिखिन है कि राधे राधे बड़की जीजी, नाइस स्टोरी। जीजी, आजकल आप योगा क्यों नहीं कर रही हो? जी बहिनी, जरूर करबे योगा, मोटापा तो बढ़े है इस समय, मोटापा कबो घटते नहीं बहिनी, लेकिन जरूर करब। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पिंकी यादव बहिनी का, लिखिन है मेरा भी नाम ले लो बड़की जीजी। ले लिया है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुचित यादव का, लिखिन है वेरी गुड, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रीता बहिनी का, लिखिन है I watch your all video every day, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुषमा बहिनी के नाम से, लिखिन है कि बहुत सुंदर वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अजलीम गेमर के नाम से, लिखिन है ओके, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अरुण कुमार भैया का, लिखिन है कि राधे राधे मोटका दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, राधे राधे। अगला कमेंट है रोली प्रजापति का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो था, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है उषा यादव का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है खुशी यादव का, ये भी हार्ट वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आशा यादव का, लिखिन है कि वेरी नाइस जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पिंकी यादव का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अजय गुप्ता का, लिखिन है हमारा नाम ही नहीं देती, हमारा और तुम्हारी हर वीडियो में नाम डाल के रखा है, उमा गुप्ता। उमा गुप्ता बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मीनाक्षी बहिनी का, लिखिन है आप कॉमेडी बहुत अच्छा है, आपकी कॉमेडी, बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनाक्षी बहिनी आपको। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है मेरा नाम नहीं लिया आपने जीजी, मुझे बहुत दुख हुआ। तो कल बहिनी सभी के नाम लिया गया था, लेकिन कुछ टेक्निकल इशू के कारण सभी के नाम शो नहीं हुए, तो हम माफी चाहित है। आज हम सभी के नाम जरूर ले लिया है। शशि श्रीवास्तव बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। I am sorry भी कल के लिए। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है क्या मुझसे नाराज थी जो मेरा नाम नहीं लिया, संध्या ज्ञानपुर से। बहिनी, नाराज नहीं रहना, आपके कमेंट का भी हम रिप्लाई करेन है। कुछ टेक्निकल इशू के कारण कल सभी के नाम शो नहीं हुए हैं, तो हम वही के लिए माफी चाहित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कुलदीप शुक्ला का, लिखिन है मस्त एकदम, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अभि ब्लॉग, लिखिन है नमस्ते जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, नमस्ते। अगला कमेंट है शिव प्रसाद का, तो हंसे वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ही प्यारा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आर्या यादव का, लिखिन है कि नाइस वीडियो दीदी। आर्या यादव रायबरेली से, रायबरेली से हैं भैया जी, हमारे ही जिला से, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आर्या यादव भैया आपको। अगला कमेंट है दया शंकर का, लिखिन है कि वेरी नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद दया शंकर भैया आपको। अगला कमेंट है राम रूप भैया का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है दीदी, आपने मेरा नाम नहीं लिया आज वीडियो में, मेरा नाम प्रेम रावत है। प्रेम रावत भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आयुष भैया का, लिखिन है बड़की जीजी, इस बार बड़े मंगलवार पर एक धमाकेदार फनी कॉमेडी बनाए बड़की जीजी। जी, बिल्कुल कोशिश करेंगे और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है आर्या यादव भैया का, लिखिन है कि आपने मेरा नाम नहीं लिया क्यों, आर्या यादव रायबरेली से। अब नाम ले चुकी हूँ आर्या यादव भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूजा चौधरी बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पिंकी यादव का, हार्ट वाली इमोजी दिहिन है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राजेश राय भैया का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा केसरवानी के नाम से, लिखिन है आपकी स्टोरी और आपका वीडियो बहुत ही अच्छा, रीता केसरवानी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है ट्रेंड के नाम से आईडी है, ट्रेंड ब्लास्ट के नाम से, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूजा यादव का, लिखिन है कि हार्ट वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शोभा श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि हार्ट वाली इमोजी दिहिन है खाली, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राजकुमार भैया का, तो हार्ट वाली इमोजी दिहिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो भैया बहिनी होरे, यही के साथ काल वाली वीडियो के जो भैया बहिनी दर्शक प्यारे प्यारे कमेंट करिन ना, सबके नाम लइ लियत गएन है। उम्मीद करित होई कि आज कहू के नाम ना छूटे होइहैं। काल वाली वीडियो में जौन नाम लिया रहे, कहू के नाम नहीं शोभाए रहे, तो वही के लिए दिल से माफी चाहित है। तो भाई, आज वाली वीडियो में कुछ सीख भी थी कि भाई, कहू के बहिनी बिटियन का बदनामी ना करे के चाहिए, चाहे हमारी बहिनी बिटिया हो, चाहे आपकी कहू के भी हुए। और बिटियन के थोड़ा बहुत गलती होइ जाए तो उनका मूंद झाँप दिए के चाहिए। यही स्टोरी, यही सीख रही है आज की वीडियो में। बाकी आप सभी लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। स्टोरी कैसी लगी है, जरूर कमेंट करके आप सभी लोग बतावत जायो। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं किसी नेक्स्ट धमाकेदार स्टोरी के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।